अरे दादा रे दादा, अरे मोरी मैया रे, हम बहुत बढ़िया टाइम पे आँख खुली है। केहू जगइबो नाहीं किहिस। आ कुल मिला खुद परियासा है, आ कलुओ क बप्पो परियासा है, कलुओ, आ एक्को दाईं नाहीं जगाइस। आज अब अनर्थे होइ जात दादा रे दादा, आज दलिद्दर कुल घरही रहि जातिन, आ केहू खदेरबो ना करतिन। आ इनके दुइ जने के आँखें नाहीं खुली आली है। आ जरूर ई कलुओ क बप्पा कलुआ एलार्मवा तो नाहीं बदल दिहिन, घड़ीवा क टाइमिया तो नाहीं बदल दिहिन। अरे मोरे मैया रे मैया, आ एन्हन सोवे के नाते हमारिन पूरा चौपटे कइ देतिन। और दक्षिणइयो कहे रही आवे के, आ इहो नाहीं आए। आ पता नाहीं काव करे लाग। आ कहे रही 4 बजे आए जगाई जीजी, अब अइबे नाहीं किन। मोरी मैया, अब काव बताई दादा रे दादा, आज बहुत धोखा होइ जात, सारा दलिद्दर घरहिन बैठा रहि जातिन। अरे मोरे मैया रे। अरे ये कलुओ क बप्पा, कलुओ क बप्पा हो। अब देखो इनने कौन मेर सोवा है। आ दलिद्दर भगाओ, टाइम होइ गए, 4 बज गए। आ दलिद्दर वैसे घर में पड़ा है कुल। आ दू ठो और आग पड़ गई। ए कल्लू बप्पा, कल्लू बप्पा हो। अरे का सोवे नाहीं देत हो दादा, अब बड़े सुबेरे रतिये में चिल्लाए लागू, कवन कमी होइ गे तुहें? अरे तुहें नाहीं पता बा कि आज दलिद्दर खदेरे जाए के बा, अब सोवा हो अबहिन तक। अरे तो तुहीं चली गए होतिउ, अब सोवा रहन नींद खराब कइ दिहू। अब हम तो कही तो दलिद्दर के दर पे तुहीं परेशान कइ के रखे हो, हम दलिद्दर तो ना परेशान किहे हैं उतना। अरे बचाओ, बचाओ, बड़के बप्पा, चोर आइ गवा, चोर आइ गवा। अरे काहे चिल्लात है रे कलुआ? वैसे तोर बड़की अम्मा मारे है कपार खाइ ले हैं, आ तहूँ चोर आइ गवा, चोर आइ गवा, सार नहीं के। अरे बड़के बप्पा, हम तो डराइ गए हो, आ तोहरे लोग रात बिरात नाहीं देखते हो, आ लड़े लागत हो, बहुत बड़ा कंजूस मक्खी चूस। अब काव कही, कुछ कहत नाहीं रात में बनत बा। अरे कलुआ, इनसे कहन जाओ दलिद्दर खदेर जाओ, आ दलिद्दर खदेर के टाइम होइ गवा है और जात नाहीं है। अरे बड़की अम्मा, तुहू जैसे कहत हो, वो खुद दलिद्दर हैं, तो का दलिद्दर खदेर जइहैं, आय? आ देखो, हम कहूँ नाहीं जाब, हमरे डर लागत है रात में, आ कहूँ भूत पिचास आइ जइहैं दादा, आ तुहीं चली जाओ, तुहें देख के चुरैलियो डराई। हम कहूँ नाहीं जाब, कल्लू के बप्पा, एका जान लियो, आ तुहीं जाओ, और खदेर के आओ ना, ठीक नाहीं बा। अरे बप्पा, तू काहे डरात हो? आ हम हई ना, चलो हमरे साथे चलो। कल्लू के देख के चुड़ैल और भूत क्यों ना किनारे आई है? आ गुंडा होई गुंडा, एका जनते हो। आ चलो तुहीं खदेर के आई हम। आ सबसे बड़ा दलिद्दर तुहीं हो। आ देख कलुआ, आ हम चलब पीछे पीछे और तू चलबे आगे आगे, एका जान ले भाई, भागे ना हम छोड़ी के कल्लू। अरे जिज्जी, आओ चलो, चलो, ऊपर आवा जाए, भगा आवा जाए, आ लेट होई गए वैसे। अरे दखिनहा तू, आ तू चलबू दलिद्दर भगावे? हाँ भैया, हाँ, हम ही चलब। अब चलो, चली जिज्जी, भगा आवा जाए। अरे जिज्जी का करे, चलो हम चलित है, का कौनो डर थोड़ी है? हम तो कब से बैठा है कि केहू आवे, चली भगाए आई दलिद्दरवन के। आ कब्बस नाहीं कहत है कि चलो भगाए आई, आ लेकिन ये जाही नाहीं देत हैं। अरे वाह बप्पा, मान गन भाई तू है। आ झूठ बोले तो तुहसे सिखाए। कब से बड़की अम्मा हमरे कहत हैं कि चलो भगाए आओ, जाओ भगाए आओ, आ लेकिन तोहरे नाही के सिवा हाँ नाहीं होत बा। आ तुहे अब देखते मान चलो भगाए आई है, मान गन भाई। जाओ दखिनहा, जाओ जल्दी भगा के आओ, जात हैं इनके कल्लू के बप्पा और कल्लू। आ साथ में चली जाओ तुहू और भगा के आओ जल्दी। अच्छा जिज्जी, ठीक बा, जाइत है। आई सरेआम दलिद्दर जाए, कोनो हम बैठी के पकौड़ी खाए। सब भाग जाओ, भाग जाओ, आज के बाद अब घर में हमरे ना आयो। अरे ई काव तू कहत हो? आ तोहरे घर के तो बात छोड़, तोहरे आरी बगली दलिद्दर है। अब अबहिनो खड़ा है। अरे कल्लू कहाँ है, कहाँ है भैया? अरे बाप रे बाप, कहाँ हमरे बगली दलिद्दर है? का रे कलुआ, काहे डरवावत है रे? आय, के दलिद्दर है, कहाँ आई? एका देखाओ, हमहू देखी तो। अरे बड़के बप्पा, देखाव का है? आ तुही एक सबसे बड़ा दलिद्दर हो। अरे सारे, आ दुनिया सुधरि जाई, लेकिन तै ना सुधरबे, एका जान ले। आ यहीं के बा ना, अब बड़ी मार मारब, एका जान ले, पीट के तूर देब देहिया तोहरे सुपोक दरिया। आ एक तो यह झालिम हलाई दिहिस, आगे आगे चल के सार ने, लागत बा भूत पिचास ना भेटाई जाए। अरे बप्पा, हऊ देखो, हऊ देखो, एक ठो लंबा लंबा उज्जर उज्जर कपड़ा में खड़ा बा। अरे बाप रे! अरे जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजन पुत्र पवन सुत नामा, रक्षा करो प्रभु रक्षा करो, आगे याद नाई है प्रभु। अरे तू तो कल्लू बप्पा कहत रहो कि डराबे नाई करित, आई तो तू पहले डराई गो। कलुआ झूठ बोलत बा, कुछ नाई होए। अरे ऊ हम मजाक करत रहन दखिनहा, तुहूँ ऐसे हल्कम लेत हो का? हम पूरा बगीवा घूम के चला आए अकेले। अरे कुछ सुनाई दिहिस कल्लू के बप्पा? कुछ सुनात बा, आवाज आवत बा, सुनो ध्यान से। अरे कुछ नाई, उहे जौन उनके कुकुरा बान्हा बा, आ पछू ओरिया घरा बा, अरे का नाव बा पाड़े के, आ उन्हें कुकुरा हुए। अरे बप्पा, ई तो अगवा आइ खड़ी होई गे दादा। अब हमार गोड़वा काम नाई करत बा, बप्पा बचाओ। अब उठा के पटकब कोहड़ा या छितराई जाबो। आ झूठ बोल बोल हम्मे डरवइबो अगर। तुहें का लागत बा? अब बनवारी डेराई जइहैं? अब बनवारी ऐसन वैसन बगिया वैसा हंसत हंसत पार कइ दीहैं, जान्यो? तुम लोग हमें सोने नहीं दिए, परेशान कर दिए हो रात में। हम तुम लोग को खा जाऊंगी। आ देखो, हम्मे डरवाओ ना तू, ठीक बा? हम तुहसे डराब नाई। आ तुहसे बड़ी चुड़ैल हमरे घर ही बैठी बा। आ सांझे सुबेरे हमरे कपारे पे चुरत है। आ जब हम ओसे नाई डरानन, आ त तुहसे का डराई जाब, आय? अरे बप्पा, तू काहे झूठ बोलत हौ मर्दे? आ घरे कहाँ चुड़ैल है, आय? अरे सारे करेठवा, जवन बोली तवन बोले दे। आ तोहरे बड़की अम्मा कौनो चुड़ैल से कम है का? अरे भैया, हमरा डर लागत बा, हम बिचाम कइले दादा। अरे बाप रे बाप, कहाँ आँख फाट पड़न। भगवान तोही रक्षा करे आज। आ देखो चुड़ैल, हम नाई तुहे कुछ कहे ना, आ ये नहीं एक से एक गारी तुहे देत रहिन राय भर बप्पा हमरे, आ ये नहीं खाई जाओ। अच्छा, हम्मे खाई जाए, आय? आ तू कुछ कहबे नाई किहो है, तू एकदम बहुत सोच साझ लड़का हो। आ रास्ता भर के कहत आवा है, आ घर से के कहत रहा कि ई चुड़ैल उड़ैल का हम नाई डराइत, आ हम गुंडा होई, हम मार देब, हम पीट देब, अब का भवा, आय? आ देखो बप्पा, इज्जत के सवाल है, जान बचावे के बा हमार, आ तू मारे के कोशिश करत हो, आय? चल चुप हो जाओ तुम लोग, आज तुम सबको खाऊंगी, बहुत दिन से भूखी हूँ। बहुत बढ़िया खाना है। अरे मोटकिए आए होत तो ठीक रहा दादा, आ जान बचे लाखों पाएन। हे भगवान बचाओ। यह कलुआ कही से चलो बप्पा हम चलित है। अगर मोटकी आए होत आ ओका खाई गए होत तो हमार नसीब जाग जात। आ जवन ई दुख दर्द बा कम से कम टेंशन दूर होत। आ देखो चुड़ैल, आ हम डराई तोड़ाइत नहीं। आ तुहे अगर हम्मे खाए के बाय तो पहले हमरे बप्पा खाई जाओ, ओकरे बाद हम्मे खायो। अच्छा, हमें तुम पहलवान लग रहे हो, इसीलिए मैं तुम्हारे बप्पा को भी छोड़ दे रही हूँ और तुम्हें भी छोड़ दे रही हूँ। तुम बहादुर हो, बहादुर। अरे बहादुरी के तो बात ना करो चुड़ैल, हम तो एक से एक काम करी थे, एक से एक कांड करी थे। आ दिन भर हम बहुत नंबर एक के गुंडाई करी थे, आ रात में हम